बहुत खुश बाई। आज हमार बियाह होइ गवा, हमार मेहरारू हमरे सामने बैठी बा। हमरे तो यकीन ही नाहीं होता हो, एकदम गजब लगत हमार मेहरारू। तो भैया हरे तनी अपने मेहरारू के मुँह देख लेता। ओए होए, ए का भवा जाने मन, कैसन उधरिया छटक के चली गयो? ए हमार गुलाबो, हमार करेजा, का हो? कैसन एरिया छटक के चली गयो? का बात बा? एरिया आवा, आवा। ए हमार जाने मन। हमके जिन छुए तू। अरे हम ना छुए तो के छुए? चुप रहा। छू दिया बिना मतलब का हमें। ए का हो? बड़ा छनकत हो। हैं? अरे हाथे छुअत है, कोनो कटारी थोड़ी मारत है कहीं। छनक के भागत हो ओरिया। अरे हम ही थई। के है तू? अरे बाबा, हम ही थई। जेसे बियाह किहे हो तू। अच्छा तो तू है, जेसे हमार बियाह है? अरे तो बिलानू हम ही है। का हो? बोला। ए मुँहा उठावे दे तू ना। जिन छुए हमके। अरे गुलाबो, अब जिन लजा, बस करे, बहुत होइ गया लजा। आवा हेरिया, हम तोहार सजनवा है, सजनवा से ऐसे नहीं लजाए जाते। अब ते तू हमार जीवन संगनी हो, जिंदगी भर तोहे हमरे साथे रहाई बा। ऐसे लजाबू त कैसे काम चले? इधर आवा। जिन लजा हो। ए, कहाँ भागी जात हो? ए, का भवा हो? काहे लजात हो तू हमसे? ए, तनी मुँहा अपन देखे दे। ए, आवा हेरिया, मुँहा उठावे दे अपन। अरे राम रे, कहाँ रहू तू ऐसन के? जैसे एकदम चाँद के टुकड़ा हमरे यहाँ उतरा बा है। गोखौना हक के नहीं आइब का रे? तू बहुत नीक हऊ ना? हम नीक तो बटबे के पदना हऊ, का जानी कहाँ से पदना मिल गए हमके। ए, ए रानी, एहरिया देखा हो, ओहरिया का मुँह टेढ़ करे हो? एहरिया देखा, हम तोहे बहुत मानित जानित हो, बहुत प्यार करित हम तोहसे। एहरिया देखा, अरे हमरे रानी, देखा हम तोहे कितना प्यार करित है, तोहरे नैहरे तोहे बिना फोन करत रहे, लेकिन तोहार जौन भौजी हईन, वो छोड़ के लेके भागे तोहसे, तोहे बतियो न करे दी हमसे। फोनवो ही नाहीं मिलत रहा बतियाबिन त का बतियाई तोसे? अच्छा, तोहार भौजी तोहे बहुत सतावे ना? तो डैनिया बहुत हमके सतावत रही। का हो? एहरिया मुँह कर तू बिलानू, एहरिया देखा हमरे ओरिया। देखा, एक बात हम तोहे बताई देते, तोहार नैहरे में बड़ा निर्जल भवा है, और तोहार भौजी तोहे बहुत सताए बा, लेकिन यहाँ केहू बटबे नहीं किया, तोहे सताए का? हाँ, इतना तू नोट कैले, केहू तोहे कुछ कहे वाला नहीं बा यहाँ। ए मारा राड़ी के, हमार भौजाई हुए, दलिद्रिन हो दलिद्रिन, बहुत हमें काम करवावत रही, खटवावत रही बहुत। जानू ललका, ये कुल देख के हम तोसे बियाह करे है कि तोहार भौजाई तोहे बहुत सतावत रही, बियाह कर लेबे तो हमरे यहाँ केहू बा नहीं तोहे जौन सताए। ए जिन पूछे, कहत रही खूब काम करे, खूब काम करे, काम धाम करे रहबू, जहाँ बियाह शादी होए, वहाँ जाऊ, बरधा के नैया न भी जाऊ। का भो, का भो? अच्छा और बताओ, का कहत रही तोहार भौजी, और का कहत रही तोहे? ए का बताई तोसे हर जइया का का कहत रही। सामने त नगद नगद बोले, आड़े कहे, "अरे मामी जहाँ जइही, सवेरे जइही, साँझे आग लगाए चली अइही।" बतावा, हम आग लगावे लाए ही? अरे नाही हो हमरे चंद्रमुखी, तू आग बुझावे लाए हो। तब बतावा, वो ऐसे दलिद्रिनिया हमके कहत रही। ठीक बा ललका, अब तोहे हुआँ दोबारा भौजी के यहाँ कबो जाए होए के नाई बा है। अच्छा। तोहे हमरे साथे अरे छी, ए गन्हौरवा रे, का जाने कहाँ का। तोहे हमरे साथे पूरी जिंदगी बितावे के बा। एक काम करे पहले तू। ऐ का हमार रानी, बोला, फरमाइश करे। एक काम करे पहले तू, और पीछे घसक जाते। हमरे देहिया में जना आग लग गई बा, आग। आग बरत तोरे देहिया में? अच्छा ठीक बा है। ऐसा हो ललका का बताई, इन्हन बीचन पेट हमार गड़बड़ चलता है, सही हो जाए। तो सुना, तोहे हमरे साथे पूरी जिंदगी बितावे के बा है, और यहाँ तोहे केहू कुछ कहे वो सुने वाला नाई बा है, और तोहे यहाँ एको काम नाई करे के बाटे। रानी नहीं है, तू ऐसे बैठी रहो। यहाँ खाली हम और तू है, बाकी सब दूसरे कमरा में बाहन। अगर तोहसे केहू काम कहबो करे, करे बिना ना, तो कह दू कि हम नैहरे में बहुत करे है, बहुत खटे है, हमार भौजइवा बहुत खटवाए हमसे, अब हम काम उम ना करब। और अगर केहू कुछ कहबो करे, कह दे हम ना खटब, अब तू सब खटा, हम खाली बैठ के खाब। ए, तनी सुना, एक बात कहत है। कहा, कहा, फरमाइश करे हो हमार लाली। ई कहत है ना, हमरे नजर से नजर मिलाए के मत देखिए हमके। उ काहे हो? उ का हो ना, जे हमरे नजर में नजर मिलाए के देखे है, तो हमरे उल्टी हो जात, हमरे ओक आवत है, घिन बरत है। हाँ। ए का भो? फिर कैसे नुकरवा मूल हो तू? अरे ललका, आदत पड़ जाए ना, तब तो कुछ न गन्हाए उन्हाए। हमरे घरे वाले का आदत पड़ गवा है, हमेशा ऐसे पादत रही थे, तोरो आदत पड़ जाए, टेंशन मत ले, सही हो जाए कुछ दिन में। त ई बात हमार सुना तनी, ई कहा थी ना, कुछ काम उम जिन किहू, खूब खाओ, खूब अचर कचर जौन फल फूल, ड्राई फ्रूट्स वगैरह रहे, खान पीन खूब खाओ, जौने मोटा के एकदम शरीरिया एकदम तोहार दलदलाए लगे, जौने जिधर चले हो, हाँ, फलाने के मेहरारू हैं, फलाने के, हची तोहार शरीरिया सुधर जाए। अच्छा, तो हमें इतना ख्याल रखत है, हमसे तो इतना प्यार करत है, हम ना जानत रहे। एक बात सुना हमार, अगर जब केहू हमसे काम करवाए, तो तू हमके लेके अलगे हो जाए। अरे बाप रे, ई का कहत हो तू? बताओ, गौवा देसवा अगलिया बगलिया वाले का कही कि काले बियाह भा, आजे अलगे हो गई। और का, तू का चाहत है? नैहरों में खटत रहे, यूं चली खट के अपन जियरा दे दी का? का तू ई चाहत है कि हम हर जगह काम करत करत मर जाई? ए, नाही ललका जी, ऐसे कुछो ना होए हो। हमरे रहत में तू मर जाबू, हैं? हम मर जाब चले, लेकिन तू जिन मरू। हाँ, हाँ, ये बतिया त हमहू कहत है। अगर केहू हमसे काम धाम करवाए तो अलगे हो जाए हमके लेके बस। लेकिन हे माँ चंद्रमुखी, तू आज के बाद ऐसन बात कुछ बोलू, नहीं तो हम रोब ना, बताई देते। हाँ। ठीक बा, अच्छा, अब कुछ न कहबे, लेकिन अलगाई जाए जरूर। ठीक बा, ठीक बा, तोहार हुकुम सर आँखों पे। अच्छा, ये बताओ चंद्रमुखी, तोहार बाऊ तोहे बहुत मानत रहन ना? हाँ, हमार बाऊ हमके बहुत मानत रहन। तबे बहुत समनिये देहे हन, मारे सामान के गाँज देहे हन हमरे घरे में। अच्छा, हम एक बात तोसे पूछी, बताउबा? अरे हमार जाने मन चंद्रमुखी, तू एक बात नहीं तो दुइ बात पूछा, बताओ, पूछा। ई का थपुआ से मुँह बनाए है? है का बताई चंद्रमुखी, हम पहली बार कौनो मेहरारू के लगे बाही ना, हम कौनो मेहरारू लड़की के लगे ना बैठा उठा, बातचीत नाई करे, ये थोड़ा लाज लगता और नर्वस फील होता हमके। एक बात हमार माना, तू लजाब उजाब छोड़ दे। हाँ ललका। तब का ने, जिंदगी भर लजाते ही रहबा का? अच्छा, अब ना लजाब ललका, चला पूछा। पूछी तोसे, बतउबा? हाँ, हाँ, पूछा, बताओ। सही में बतउबा? अरे, तोहके ना बताओ तो का अपने माई मौसी जाब बतावे? पूछा, पूछा, बताओ, जौन पूछा, पूछा। हमरे मूड़े पे हाथ धइ के बोला कि तू हमसे बतउबा सही सही। ला ललका, तोहरे मूड़े पे हाथ धइ के कहत है कि हम बताओ जौन पूछबू। चला अच्छा, तब बतावा। हम ई कहत है, तू कई भाई और कई बहिन बाहा? अरे ललका जी, ये बात रहा, देखा, हम दुई भाई अढ़ाई बहिन है। बस, तू दुई भाई और अढ़ाई बहिन बाहा? अरे तो का भाई कम बाही, दुई भाई अढ़ाई बहिन? ऐसन हो ना ललका, हमरे बहिनिये तीन ठे होतिन। उम्मा एक हमार बहिनिया लंगड़ी बने एक गोड़े का, एक मारी ओके सब लंगड़ी लंगड़ी कहत है, तो हम सब ओके खाली डेढ़ ही जोड़ी थे, तो मिलाई जुलाई के अढ़ाई होइ गई। अरे बाप रे, ई देखल। हाँ, ऐसन हो ना, अगर स्कूलों में केहू पूछत होके तो हम सब ओके अढ़ाइये बताई थे। अरे बाप रे बाप, अरे दैया रे दैया। हमहू एक बात पूछी, बताबू? पूछा। ऐ का करी चंद्रमुखी, पेटे से बहुत परेशान है, इन्हन बिचन बहुते गैस बनता है। कहत है ना कि तू कई भाई बहिन हो? हम ना दुई भाई तीन बहिन है। ओमे से लागत एक बहिन ना है सही। काहे हो ललका? अरे जौन पदाई पादत है, कई दिना जियब हम? अरे बिलानू, टेंशन जिन ला, एकर दवाई होत ना, सही हो जाए। ऐसा ना कि दवाइया बियाह पहले से होता है। अरे चुप रहता, का सही हो जाए? अरे नाही हो, हम सही कहत है, होम्योपैथ के दवाई करत है, तो होम्योपैथवा धीरे धीरे सूट करत है। लेकिन ललका जी, एक बात बा। पता न का रे। जिन रोवा हो ललका, हे, काहे रोवत हो? अब हाँ दीदी उदी सुनी बहरवा, कही काहे रोवत है, का बात बा? ऐसन करा तू, जा पहले हग आवा, जा, जा। जाई ललका? हाँ, हाँ, पहले जा तू हग के आवा, जा, जा। मारा है पाद के एकदम गन्हवाई दे है। हम निपुर जाबे कि रहबे? जाई ललका, सही में, हमहू के लागत संकवा उहे लगा बा है हमरे। जा त भगवान जा, ऐसन सड़ेला पाद मारत है कि हम निपुर जाबे। सुहाग रातो न मन पाए हमार। जा त, का जानी कहाँ से पदोड़ा मिल गया है तू हमके। हमें लागत तोहार पोटिया ओटिया कुल सड़ गवा बा का? अतड़िया उतड़िया मारे है एकदम, बसवाई मारे है एकदम, सड़ेला पाद पादत है। जा, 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 हग के आवा जल्दी से। अच्छा ठीक बा रानी, जाते जाते, हमहू के उहे संकवा लगा बा है। दैया रे दैया, ऐसा सड़ेला पाद पादत रे, का जानी कवन अगुआ बियाह करवाई देस। ऐ देखा बिस्तरवा जिन हग दिया, जा जल्दी से जा, जा, हट। मारे, लगत पोटिया ओटिया सड़ गवा इनके। मारे, का जानी कवन अगुआ दहिजरा नाती हमार बियाह कराई, जिंदगी मारे से बर्बाद कर दे। बतावा, आज पहिले दिन हमार नरक हो गया जीवन। अरे बाप रे बाप, ऐसन सड़ेला पाद पादत दहिजरा के नाती रे, दहिजरा के पुतवा। लगत एक आध महीना से हगे ओगे ना आए रहा का? अरे बाप रे बाप, ऐसे पदाई पादे त हम कई दिन जियब रे, मर जाबे। इतनी बारी अपने नैहरे जाब ना, त आउब ना। अरे बाप रे बाप, तो ऐसा लगे जैसे कोढ़ी हो गए, गन्हात है। का जानी कहिया कहाँ के बा है। अरे बाप रे बाप, अबे तगरू मुँह बसात रे, दादा रे दादा, लगत हम बेहोश हो जाबे। मिला त अगुआ दहिजरा के पुतवा तोके काटे नाई जिंदे। अरे बाप रे बाप। तो भैया अरे, हमार वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट करिए। हमरे चैनल को सब्सक्राइब करिए भैया बाबू अरे, हमरे चैनल पे नया होता, हमरे चैनल के नाम हो बनवारी काका टीवी। अरे बाप रे बाप, ऐसन पदरोका मनसेधू बियाह मत करा जा बहनी लोगी, बहुत पदनाम मनसेधू है हमार।